केस आगे करी? बढ़ावा, हाँ, बताओ तही। आगे करा। हथवा बढ़उबा। एक काम करे, खरैया लड्डू तोहका मुबारक हो, हमें ना चाहे। हाँ। हाँ। ए, दे रे, दे, तहूँ दे। नाहीं, हमार अम्मी मंगाए बा। सुनइ में आवत है, जौन कंपनी के मालिक हैं ना, जितना जने कंपनी में काम करे वाला है, सबके कार गिफ्ट करे वाला है। सुनत हा हो, चलत जा कंपनी में, आवा जल्दी। हे छटंका बहिरस के जल्दी आवा ता। कहाँ गऊ? 1 घंटा कजनी काव करत हिन। अरे आवा बहिनी, बिलाई गइन हमें लागत है घरवे में। का हुआ है बहिनी? काव करत रहू? सोवत रहे। तू सोवत या मार सोवत, जगह खा पिया, उठा बैठा, कुल पहाड़ होइ गया है आज। का भा? जानत हू, सुनइ में आवत है, जौन अपने कंपनी के मालिक हैं ना, वो सबके एहदाई दिवाली पे चार चक्का गिफ्ट करत हैं। चार चक्का गिफ्ट करत हैं? कौने काने सुनू है? अरे दुन्नौ काने सुने है, बहिर नाई बाटी। अरे ओ नदिग्गड़ू का चार चक्का गिफ्ट कइ देइहैं, पहिले हक के गाँड़ आपन धोइ लें। खाली बोलाइ लेइहैं, उहे खरखरावा लड्डू दइ देइहैं 1 किलो, एक एक पैकेट मोमबत्ती, जा दिवाली मनाइ ले जा। नाही, एहदाई ना एक एक हफ्ता छुट्टी देही और चार चक्का देही बढ़िया गाड़ी, और ओकरे बाद में ना सुने में तो 5-5 किलो काजू कतरी देही। काजू कतरी नाहीं, का तू घंटा दइ देइहैं तोहका। तोहका कौनो ऊँटे झूठे बताइ दे होइहैं। ऊँटे झूठे में क्यों ना बताई, हम सही सुन के आई खबर, समझू। हमेशा हम पक्की खबर लेके आई थी कि नहीं, बताओ पहिले। हे देखा, आज हम छुट्टी ले है, जाते चुप मार के सोई थे। तोहरे चक्कर में हम ना पड़बे, कुछ देइ वाला बाटे ना, उनके जेब से ना 1 रुपया ना निकरता। अरे बहिनी, पहिले सोचा, सोचा एक बार तू, कहाँ तू साइकिल से चलत हू और कहाँ चार चक्का मिल जाए तोहैं, तो अपने पूरे परिवार के साथे कहूँ भी घूमबू फिरबू, नात रिश्तेदारी अउबू, तोहार बड़ा पोजो बने, बड़ा नामो बने। अरे देखा हमार फलानो के रिश्तेदार ऐसे इतना बड़े गाड़ी चलती हैं, ई कुल बड़ा बड़ा सपना देखा करा। उहे साइकिल से घिसत रहबू, तू आगे बैठी रहबू, तोहार मनसेधू पीछे ठेलत रही, ठेलत रही। अच्छा, ई सुने, हाँ। रोज तो बोलावत नदिग्गड़ा काम करवउबे करत है, कि जान कौनो बहाना कहि के आजो बोलावत है काम करवावे बदे। आज बोलउबे न करी, आज खाली बोनस मिले, बोनस, बोनस पे ध्यान दा। जानत हू, हम खाना पीना कुछ नाहीं बनाए और देखत हू साड़ी माल पीनो तक नाहीं लगा। जैसे सुने भगते चली आए, हम कहे हमें खबर मिली है, चली तू जल्दी से खबर दइ दे। मतलब पक्का खबर है ने? एकदम पक्का 100% खबर है। अरे तो और सबके बताए, सब जने चला लाई लेने। अरे सबके जिन लिया चला, पहिले हम तू चला, हुआँ खूब निक निक के जौन गाड़ी होए ना, ओका बेराई लिया जाए, बाकी उबड़ खाबड़, उटी टूटी, ये छेद जौन होए ना, वो अपन दूसर के ले, हम तो बढ़िया बढ़िया वाली बेराई लेवा जाए। छेदहिया गाड़ी आवत है। कुल आवत है, कई वैरायटी के गाड़ी यहाँ पे, तू ना जनतू। अच्छा ठीक बा, रुका, हम आवत है बैग लेके। जल्दी जा। उहई हाल है, जिंदगी भे चढ़ी बाटिन साइकिल पे, तो काऊ जनही कई वैरायटी के गाड़ी होत है। कहती तू हो छेदो छाद वाली गाड़ी होत है। इनका के बतावे, मार तो दिमाग खाई ली। चला चली तब। चली हम। हाँ, और का करबू? चला देखा, कई चक्कहिया गाड़ी देत है, चार चक्कहिया, दू चक्कहिया, कि खरखरावा लड्डू देत है, छेना देत है। अरे छेना ना, काजू कतरी मिले, काजू कतरी। काजू कतरी जानतू कितनी महंगी आवत है? सपना देखा तो मुँहे में पानी आवत होए। मुँहे में तो पानी है, तू कहूँ काजू कतरी खाए हो? नाहीं खाए, नाहीं है, चला देखा मालिक देत हैं कि पता लग जाए पनिये मोहना गंगना भीतर ही रह जाए। नाही मालिक देही, अब जल्दी आवा, विलम्ब जिन करा। चला। रच के जल्दी जल्दी चला, गोड़वा में जात बान्हा बा। अरे बहिनी, कितना जल्दी जल्दी चली, इतना जल्दी चलत बाटी, का चाहत हऊ बुढ़ाई दाई भराए गोड़ हाथ तूर लेई? हाँ, तो वो सबने की नहीं गाड़ी बेरा ले, खटारा पर बहुत खटारा चलावत की आऊ। अरे जाओ ना, दे दे। ए, रुका, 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 रुका। कहाँ जात हत गऊ? अरे भैया, हम सब ना जाते बजारे दिवाली के सामान ले आई बरे। कंपनी नाहीं जात हत गऊ? नाही, मनऊ नाही बा और छुट्टी ले आई। हम कुल जानते ही, बहकावा जिन हम्मई। का जानत हा? कंपनी मालिक चार चक्का गाड़ी देत हन, जब सुने इन्हें रात भर हम सोए ना यही। के तोहका बताए से? अरे काल सजोग मकोधर के बेटवा बतावत रहेन है। का कहेन है? कहेन चार चक्का गाड़ी कंपनी मालिक देत हन। अरे जब नदिग्गाड़ू नहीं बहुरू जानता ही बाटे तब का करे हमसे पूछत हा कहाँ जात बाटू? रोक टोक जिन करा करा। तू अपन ही बहस कर। हे, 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 ना सुना, रुक, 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 कहाँ जाबे रे तोई? कहाँ जाबे? हमसे आगे जाबे। आदमी एक्को देखात नाहीं बाटे ना, हमका साला जौन है घर एक महीने में कंप्लीट बनाई दे के है। हमार कुछ दिमाग काम नाहीं करता, हम काउ करी अब? कुल पता नहीं कहाँ सोइ गएन, एक्को देखाते ही नाहीं यहाँ। आइ गया तू? हाँ। काउ करत रहा? सोवत रहे। सोवत रहा? हाँ। ई सोए वाला समय है? ना ध्यान। अरे आराम से आवा, हड़बड़ा न, गिर परत हूँ। मालिक, हमहू आइ गए। हमहू आइ गए। अच्छा ही बताओ से, हाँ। आज तुसे 2 घंटा लेट है, का करे? अरे मालिक बताई ना, हमरे बुढ़ऊ के तबीयत बहुत ज्यादा खराब रही, बचे के हालत नाहीं रही, उनका दवा दरमत दई के खाना पीना खियाए के तब आराम से आवत ही। तू डॉक्टर हो? डॉक्टर नाहीं, लेकिन दवाई ववाई देके पड़त है ना बाबू, मर जान नाहीं पता कौन दवाई कब खाई। चला हम मान ले, इनके घरे दिक्कत रही, तोहर से का समस्या है? अरे मालिक, हम दिवाली के ना साफ सफाई करत रहे हैं। अरे जानबू है ही ना। दौड़त दौड़त चुप रहा, पहले बात सुना। तोरे से के लिए ना हम बहुत बड़ा गिफ्ट सोचे, तोरे से इतना बड़ा हम गिफ्ट देवेंगे ही ना, तुसे ना ओका पाए के बाद ना खुश हो जाबा, लेकिन तुसे लेना चाहता का? देखो मालिक, वही चार चक्का देख बात करता है, कैसे कहा था? हाँ, हाँ, सही कहा था वो। ए, ए, दांत ना दिखावा, ठीक है? काम पे ध्यान दे, काम पे। और मालिक, हाँ? ठीक ठाक है, हाँ? से का भनभनात है? मालिक, आज काम करबो तू? अरे भाई, समझबू है ये ना, देखा, अगर जब काम करबू तो जेकर घर बनत बा वो खुश होइहैं, जब खुश होइहैं ना, पैसा एडवांस दे देइहैं, जब पैसा एडवांस देइहैं तब तुहूँ से हम चाप के देहे रहब। चला ठीक बाटे। मालिक, चाप के तोरे में देबा? माटी लगी बा, लिया साफ कइ देई। के साथ तुसे बड़ी हमार सेवा करता है। मालिक बताओ कौन काम करे, हमसे जल्दी जल्दी कइ देई। हाँ। मालिक, तू तो हमार मालिक है ना, हमार सबके। देखा, पहले सुन ला, हे लड़के, एच में लिखा हो। ए, बैठे आइया। इनके नाती गाड़ू कौनो काम धंधा ना महाराज, होता। महाराज, इन बरस बरस दिन मारा ना जब, ठीक बा? हटा। ए, एक काम करा, काम कराई दे। तू जो है ना, एक बालू जो है ऊपर थोड़ा चढ़ावा ऊपर। ऊपर? हाँ, अगर ऊपर चढ़ावा है तू, बाल्टी में पानी लावा, दौड़ जा, दौड़ भर के लावा तू। और तू सब ना, हाँ। जौन ईंटा बा, ईंटा, एक उठा, उठा ना, हुआं सीढ़ी के लगे रखा, सीढ़ी के लगे। अच्छा, ठीक है। जल्दी, जल्दी रखा। चलो हो। मालिक, तू पैसे ना उनका सेवा करते, हाथ होत मीन they. अरे भाई, पहले काम पे ध्यान दे, जानता हूँ। उसे ना पहले सुनो हमार बात, हाँ, जल्दी जल्दी से काम कर ले जाना, 2-4 मिनट, ओकरे बाद ना तोरे साइकिल जौन गिफ्ट वाला है ना, चलो तो उसे दिखाई खोल, फिर देई तोका साइकिल। चलो ठीक बा मालिक, हम अबे की ले रहता है। ए मालिक, चलो पहले एक बार खोल के दिखाई तो। अरे पहले काम पर ध्यान दा। काम का जल्दी जल्दी। आई गया तू? हाँ। और बच्चा टाइम पे आवा करा, ठीक बा? ठीक बा। जल्दी जल्दी तू ईंटवा तू रखा, ईंटा सीढ़ी के लगे रखा। और चढ़ाई? हाँ, चढ़ा रहा होगा। अब बस करा, बस, बस करा, बस करा। ईंटा, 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 ईंटा। ला ईंटा यार। उभी वाले है एकदम। जल्दी से खूब तेज दौड़, दौड़। मालिक हमसे जल्दी जल्दी करत है। हाँ, हाँ, जल्दी जल्दी, अच्छे से करा। अच्छे से करत है मालिक, एको ईंटे फुटत नाहीं ने। ए बचवा, ए कूदा ना। अच्छा काम करत जाओ, बढ़िया काम करत जाबा ना, तो कैसे ऐसन गिफ्ट देब, ऐसन गिफ्ट देब ना, तुसे पूरी जिंदगी याद करत जाबा। मालिक। ओए, ए, करिया साड़ी, अब मैं तोहार नाम लाल साड़ी कह देब, ठीक बा? का भवा? ईंटा फेंका तो ईंटा टूट जाए, और जेकर घर में तो बोली है ना। टूटे ना, मजबूत वाला ईंटा आटई। जा, जा, जल्दी करा, जल्दी करा। मालिक हो। हाँ। हमसे तो दो ईंटा ढोवत है, ई एक ईंटा लग जात बाटई। ए लड़के, ए, दो ईंटा ले चल। चल जल्दी। चल, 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 चल। एक काम करा जा, जानता है? हाँ। तुसे आप चला जा, तोहर से जौन बाना गिफ्ट तोका से दिखाई दे। जल्दी चला मालिक। तोका से मैं ऐसन, ऐसन। चलो मालिक, चल। रुक जाबू। तोका से ऐसन, ऐसन गिफ्ट देब, ऐसन उपहार देब ना, तुसे ओका भूले ना भुलाबा, पूरी जिंदगी ना भुला जाबा। और सुना, हाँ। तू सब ना टाइम से आवा, टाइम से काम करा, एक छुट्टी जिन मारा जानता हूँ, त्योहार एक दिन काम करा। अरे मालिक, हाँ, ओवर टाइम करा। मालिक जी, हाँ। वैसे गिफ्ट मिले तो हम सब जने ओवर का तेवर टाइम कइ दे। हाँ, चलिए अब। हाँ, चला, चला। चला, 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 जा, अपने चला, अपने चला के। आवा। आवा जा। ए, आवा जा। जानता है क्या? तू सब आपन ना आधार card number, pan card number, आपन नाम, अपने बाप का नाम, अपने आजा का नाम, ओकरे अपने माई के नाम, सबके नाम बतावा, जाइए तो बढ़िया से गिफ्ट दे दे। ए सारे, ए सरवा। आ? अंदरवा का हाला? नींद लागत रही। तो सोबे? हाँ। बाहर जा, लाइन से जा, लाइन में जा। और तू साहेब है? नाही, आप हैं। तो फिर का बैठा है? गोड़वा पिरात रहा। एका लगाए यार दोस्त, केहू गेस्ट आइ गन, बड़वार आदमी आइ गन ना, केहू आइ गन जेकर काम हम करे खोई, उनके लिए लगाए, ठीक बा? तू बैठा है आइके। सॉरी, अब ना बैठे। के सॉरी सारी? अरे, ओका का बोलत हैं? लाइन में लगा भाई, लाइन में लगा यार। ठीक बा। ये जानता हूँ, साहब ये बरिया अपन सबके आधार कार्ड, पैन कार्ड लेता है ना, ताकि गड़िया दे सके, हम सब अपनी चलाई, कुछ करे के ना पड़े। तू सही कहत रहू, हम अच्छा के जवन चली आए। ए काकी, ए, हाँ। नहीं, अरे आई हूँ। नहीं, आई यही कामे पे। तब का कानाफूसी करता हूँ? अरे कानाफूसी में कहत है कि हमारे सबके सर कितना अच्छा है, हमारे सबके गिफ्ट दे वाला है ना, और का, जुग जुग जिया सर। और तोहर से का बात है? कुछ ना, लिखे। अगर लाइन से तमीज से ना रहबा, गिफ्ट देब ना जानते हैं, मार के भगा देब, काम कराए के को पैसा ना देब। ठीक, कुछ न करे। ए, लाइन में हो। चलो बोला। हाँ, लिखा। आधार नंबर बोला जल्दी। 8787। हाँ, बोला। 8888। बोले रहा। 0543। नाम बोला। लुलिया। लुलिया। हाँ। माई के नाम? कुलिया। कुलिया। बाबा के नाम? हाँ, झुलिया। झुलिया। तू बोला है। हाँ, लिखा, 990। 990। 32। 32। 364334। 364334। हाँ। नाम बोला। छटंका। छटंका। हाँ। मम्मी के नाम? पटाखा देवी। पटाखा देवी। पापा के नाम? पापा के नाम बतासा। बतासा। हाँ। बतासा, लाई, गट्टा, जौन जौन नाम रखे आद गया, पूछा जे मना काहे खाए ले। अरे, वो कुल हमरे दादा रखे रहन ना। अच्छा, पर अब ना अपन नाम से अपन आधार card number, pan card number बता दे हो ना। हाँ। अब तो सब लाइन में लग के अपन इनाम लेके ना इंतजार करा। ठीक बा, लाइनियन तो ही साहेब। ए, हाँ। तो जा जल्दी बे। हाँ। जा जल्दी बे। हाँ। इनाम लेबे? हाँ। लाइन में ढंग से रहा, ठीक बा? साहेब हो, हाय देखा करी काव लटका बाटई। अरे जवन लटका लटका रहा, ठीक बा, तू ना देखा। हाँ? साहेब। ओका लटका रहा दे। ए, चल बोल रे। का बोली? आधार नंबर। लिखे। बोल। 9363। 93 63। 89। 89। 41। 41। 912। 912। हाँ। नाम बोल। नाम मुनीलाल। अरे ससुर, तू अपन नाम भुलाइ गया है? अरे हम सोची घर वाले बताइ दे, लेकिन कंपनी वाला अब बतावत ही। देखा, इन्हें तो कहे जितना पढ़ लिख ला, अनपढ़ ना रहा, ठीक बा? जब तोहार बाप महतारी कहत रहे, "बेटवा जा पढ़ ले," तब तू गरारी में बैठे रहा, ठीक बा? आज अपन नाम भुलाए। चुप ससुर, नहीं ते। अपन नाम भुला जाता, हाँ। अपन नाम कहते हैं मुन्नी लाल, तीन नाम सोच के अपन नाम बोलता है। साहब, देखा हम सब कितना इंटेलिजेंट है ना, तुरंत ही बताइ दिया फटाफट मम्मी पापा के नाम, आधार कार्ड नाम, पैन कार्ड नाम। अरे ज्यादा माई ना बना, तू बहुत जानकार हो, ठीक बा? साहब, वो तो तोहार देन है जानकारी। लिखे, लिखे साहब, लिखे। जिन बैठा, 20 दाईं समझाए, कुर्सी पे जिन बैठा ना। सॉरी। अब भाई, ऐसन जगह, ऐसन जगह मारा पिछवाड़ा पर ना, फिर पूरी जिंदगी ना कुर्सी पे बैठे लायक ना रहबा तू। ठीक है? ठीक बा। हाँ, नाम बोला। नाम मुन्नी लाल। और पापा का नाम? टमाटर लाल। टमाटर लाल। और मम्मी का नाम? मिर्चा देवी। मिर्चा देवी। ए, चल हटा, हटा यार, का लगा 1 घंटा यार, आवा। हाँ। आधार नंबर बोला। 73। 73। 90। 90। 52। 52। 54। 54। 21। बस करा, बस करा, सांस ले लिया। अपन नाम बोल। अपन नाम? हाँ। देवीलाल। देवीलाल। पापा के नाम? गजोधर। गजोधर। मम्मी के नाम? संगठा। संगठा। एक काम करा, लाइन में लग अब। लाइन में लग जा। इधर आवा। ए, मत ये मारी बे। हाँ। हमार का मतलब चारों जने एक लाइन में लग जाए। वहीं ओरी? हाँ, बाहर जा। ठीक बा। चला निकला। अब देखा तोहका से ना, सवेरे से काम करवाए तो से लेट आया और हर चीज तोहार से कुल चीज वेरीफाई होइ गई, आधार नंबर वंबर कुल लिख ले। अब तोहका से गिफ्ट दे देते ही, इंतजार मतलब ना करत जा अब। अरे साहब, हाँ, लावा। जल्दी करता है, पीछे चल। लाइन में रहा भैया, लाइन में रहा। ए लड़के, ए, हाँ? लाइन में। इनका अलग से कहे पड़े। बतिया सुन ला, बतिया ज्यादा ना लबर लबर ना करा, गिफ्टवा देब, सबके देबे कक्खे। नाही, मूसक बच्चा बहुत तेज कूदत है। हाँ, कम कूदा, ठीक बा? ठीक बा। ऐसे ना बा, केहू के ना मिले, सबके मिले। ठीक बा। हाँ। गड़िया दे दे, कहिए चलाओ, चलो, हम तो सीखे ना गए। हम तो रसरी बांध के ना घेराए नहीं चल भाई। हे, का बात है? साहेब, कुछ नहीं, हमसे गिफ्ट वाली बात करत है। रुका, रुक जा। कुल बात होइ गई है, अब जल्दी से गिफ्ट ये दा। पहले सुनबू? हाँ। तोहका से सवेरे से देखत है, तोरे से मन में गुदगुदी होता है। हाँ। हाँ। गिफ्ट मिले ना? साहेब, दिवाली के बोनस देता है, कोनो हल्की बात थोड़ी ना है। अब देखा, अब हमहू के इंतजार नहीं होत बा, सोच रहे उसे गिफ्ट दइन दे। अरे साहब, जल्दी करा। हाँ। भैया, हम तो आँखी बंद कर लेते हैं। तू सब ना गिफ्ट लेके लिए ना तैयार हो जा, जा। ठीक है। बिल्कुल है, देखा, एक, दो, नंबर 3, गिफ्ट अब खोलत है। ए, रुक जा, ए, लाइन में। अब है पट्टत मारब, लाइन में हो। ला। ए, एक जने फोटो ले, फोटो ले, एक जने। पकड़ा। अरे भाई, पकड़ा, बताओ दे, जौन व्यवस्था बा, सब और होए ना आगे। ये ना नदी गाड़े खाली खड़खड़ावा लड्डू। चला यार जा, तू यार जा, तू यार जा, तू यार जा। जे पाए जाने हर लाइन में यार, यहीं खड़ी हो लाइन से। जे पाए जा लाइन में यार, आके खड़ी हो और दोबारा केउ न ले, ठीक बा? साहेब, एका हम मार देबै, एका का तो एकर तीसरा नंबर है, ई आके फट परत अगवाई। भैया, लाइन में लागा, दोबारा केउ न ले जाए, अगली बार ना तो दू दू बार ले गया। ठीक बा। हाँ, रुक जा, ए, खड़ी हो जा, खड़ी हो जा, ए देवी जी, हाँ, खड़ी हो जा। पकड़ा। साहेब, बहुत भारी का ना उठत है। अरे, पूरा, ई जानता हूँ, सवा पाव पूरा पैकेट है। गाड़ी के चाबिये यहीं बा का? हे, जब हट जा। का साहेब, फिर उहे तू खरखरावा लड्डू दिया है? अरे भैया, चुप रहा, तोर सब लिए और व्यवस्था बा ना। हम तो सोचे रहे साहब, काजू कतरी 5-5 किलो मिले। अरे चुप रहबू, कहा था ही ना, अभी व्यवस्था और बा, तोर सब लिए वीआईपी व्यवस्था, अच्छी व्यवस्था के है। चला जाए दे, लड्डू देहन ठीक बा, लेकिन गाड़ी तो मिल जाए। हे, हम सोचत ही ना, साहब ना गड़िया कहूँ अंते खड़ा कर ए, ए, राधी बाटे का? बाटे साहब, कम बोला। ला। ए, रुक जा, रुक जा, तू पकड़ा। हम ज्यादा काम करी थे, हमें दुई ठौर दे ना। रुक जा यार, उग्गी नहीं क्या आप जानते हैं? हाँ। चार जने तू से बाटा। हाँ। अब एक हम बाटी, ठीक बा, पान ठलाई है। चला निकल बाहर जा, बाहर जा। लाइन में लगा, लाइन में खड़ी हो, हे माई। साहब तनी बैठे तो दिक्कत बा पैर में। लाइन से, एस मुँह के लाइन से खड़ी हो। हाँ, यस। तू पकड़ा। अब एक खाना हम अपने घरे ले जाबे का। अब सुना, हाँ। देखा, तू सब रोज अउबा टाइम से 9 बजे और जाबा शाम से, और चाहे त्योहार पड़े, चाहे इतवार पड़े, चाहे केहू परिवार में, चाहे रिश्तेदारी में, चाहे कतौ भी केहू भी अगर ओफर पड़े मर जाए, तो कहते छुट्टी तबो नहीं करेगा है। क्लियर? यस, केस बोला था, हाँ। बात सुना, तोरे सब लिए अपन परिवार, फैमिली कुछ इंपॉर्टेंट नहीं आए, तोरे सब लिए हमारी कंपनी इंपॉर्टेंट है। रुक जा। रुक जा, रुक जा, कहते ना, रुक जा। और मारा साहेब एक ना दिगाड़ा की तोहरे कब्बे से छुछुआत पहले सुन ला, तोहरे साइकिल कुछ इंपॉर्टेंट ना हो, तोहरे साइकिल हमार कंपनी इंपॉर्टेंट है। तो सबेरे जब बुलाई, तुसे चाहे बरस के रहा, चाहे ना के रहा, चाहे खाना खाए रहा, चाहे ना खाए रहा, लेकिन तोका दौड़ के भाग के कंपनी आवे के है। हाँ साहब, हम सब तो आई थी, टाइम से चली आई थी, अपन काम धाम छोड़ के तोहरे काम में एकदम लगी जाई थी। हाँ, और सुन ला, तोका सके ना छुट्टी एक्को दिन ना करे के, चाहे जौन हो जाए, और तोका सके ना त्योहार एक दिन पूरा काम कई के तब जाए के ना त्योहार मनावे के है। लेकिन साहब, दुनिया में छुट्टी रहत त्योहार के, तोहार ऐसन कौन काम है जो छुट्टी न देबा? बतिया सुना, दिन भर काम किहू, फिर शाम के रात में दिवाली मनाऊ। चलो ठीक बा साहब, जैसे तोहर आज्ञा। तो का त्योहरवा दिने में रहे, त्योहरवा तो रात में मना जाए। अरे सबेरवा तैयारी करे के पड़ते कहो। साहेब, चार ठे लड़कियां हैं, खाना पीना बनवा, नहा धोवा, दियली सियली धोवा, रुई बाती बनावा, तब दिवाली मना जाए। बस ऐसे संझा पहुँच जा, बस मन गवा दिवाली। अरे तो जब कमवा न करो तो पैसवा कहाँ से आए? अरे साहेब, एक दिन बदे थोड़ी ना ऐसे केहू करावत है। एक काम करा, जौन काम बचत थोड़ा ना, तो से ओका जा काम कई के खतम करा, फिर घरे जा। मतलब अबे और काम करे के पड़े? अरे भाई, थोड़ा सा काम बचा होगा, अगर खतम करे जाओ, पैसा कुछ मिल जाए। साहब जाइत काल कर दे, चलो। ए, काम कई के फिर घरे जाके, ठीक बा? ए, जा। चला, आवा। जा, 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 काम खतम करा, जा। और चला, इसको काम करा, हम आवत है, ठीक बा? जा। चला, कहत रहे ने, नदी गाड़ा बोलाए के हर साल की नाई काम करवाई, उहे खरखरावा लड्डू बांटे, आखिर उहे देहेन है। जानता हो बहिनी, हे जौन लड्डू देहे है ना, हमरे खिए के मनई के बातें छोड़, हमरे जौन सेरुआ है ना कुकुरवा, उहो से न पूछे लड्डू। तुहे लकलका रहू, चला जल्दी चला। हे, परेशान जिन हो, धीरज रखा, कई जान सर ना अपने सबके जाति की गड़िया दे, अबे नाई दे बाटेन, सरप्राइज रखी हुई कि जब सब जाए लगी, पीछे से बोलाए कि आवा, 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 अबे कुछ और सरप्राइज है, दे देही गाड़ी, चलावत की चला जाए। सही कहत है। हाँ। तुहू नदी गाड़ी बहुत दौड़त की आवत रहा, भौजी रुको, हमहू चलता ही है। हम थोड़े न जानत रहे कि लड्डू देही। हाँ, चला, अच्छा मौबा ना, चला फिर काम करा। हम तो काम वाम ना करब, चलते ही चुप मार के बैठी थे। का करे बैठबू बहिनी, भाई यहीं फिर डटबे करही। जवन करही तवन देख ले बाबा। चला। जानता हूँ बहिनी, का? अब हम काम वाम ना करब, चाहे जवन हो जाए। तू ना करबू त का हम करब का? हमहू ना करब काम, समझू कि नाही? ये बोनस के चक्कर में ना सबेरे से खड़े खड़े हमारे एकदम कढ़िया पिराए लाग बाटे। तार पिराए लाग बाटे, हम जानता हूँ, हम खाना पीना कुछ नाई बनाए, खाली मंजन के उठी रहे, जैसे खबरिया सुने वैसे दौड़ते या तोका सुनाए और फिर हियाँ चली आए। हम तो सोचे आज कार मिल जाए, हमार मन से दुख खूब घूमे, एकदम पिकनिक उपनिक पे जा, मनाओ बनाओ, लेकिन का पता रहा ना कि हमार बोली नाई निकरत बाटे, इतना हमरे पियास लाग बा, भूख लाग बाटे। हे नदी के गाड़ुआ, तुहिन कमवा कइ लेता नाई। चार चक्का के चक्कर में हम सोई नाई पाए रात भर, ठीक बा? हमरे नींद लाग बा। मेहरारू भा हैं दलिद्दरऊ, पटियौती करत हैं। तू का कर हम से करता, काम करे चला। और एक बात सुना, साहेब अहिने तो उनका बताई दूँ। आज साहेब अहिने तो आज उनको बढ़िया धोई देवा जाए, पहले बतावत ही। हे, हे, ई का, तुसे बैठे आत गया, सोवत आत गया, तुसे काम करबा कि नहीं करबा, का बतावा? नाही, काम ना करब, बोला का करबा? अब आई तोहर तो कैसे जो ना है, टोन चेंज हो जात बा। ज्यादा जिन बोला, बहुत होइ गयो तार गुलामी बजाइ ले, समझे? अब तार गुलामी उलामी बजाउब ना। अरे भाई, काम करता आत गया, तुसे पैसा पावता, कौन मन गुलामी वाली बात बा? ए, कितना पैसा देता है ना, कुल पता बा, समझा कि नाही? बात सुना, तुसे काम खतम करके आराम से जा घरे, दिवाली वाली मनाए के फिर आओ जाया। ना काम कर, तार कुल काम ऊपर पर जब जितना हम सब बनाए है ना, जितना ढोए ढाए है ना, कुल तोड़ तोड़ के फेंक दे। साहेब, चाबी ये दे। कैस चाबी? अरे, हम सब सुने रहे हैं कि साहब आज जो ना है, बोनस में चार चक्का सबके देता है, लेकिन हियाँ आए देखत है, फिर खर्रैया लड्डू थमाई देन। अरे लड्डू चला दिहे, कौनो बात ना, यह चाहे जवन है, अतासा बतासा हो तो वो चल जाता है, लेकिन चाबिया दा, जल्दी करा साहेब। चुप रहा, हम आज तक जानता हूँ, जितना पैसे कमाने हैं ना, पूरा जो है ना पेमेंट बाटे तो कैसे के यारे यार में पूरा पैसा खर्चा हो गया, मेहरारू के मेकअप में और घर के सामान में पैसा खर्चा हो गया, एक का पैसा हमरे अकाउंट में बा नाई। और चार चक्का के सपना हमरा हुआ है, लेकिन आज तक ना हम चार चक्का खुदे नहीं चढ़ाए। और तो कहाँ देब? साहेब, एक बात बताई? हाँ। जे जितना बड़वार रहत है ना, उतना भिखारी भा रहत है। अब बतिया सुनबू, अगर हमरे लगे पैसा होत ना, तो हम हियाँ ठेकेदारी ना करी, ठीक बा? हियाँ मालिक ना बनित, जाए विदेश, दुबई उबई में जाए, वहाँ बड़ा बड़ा कॉन्ट्रैक्ट लेत। अरे, इनका काउ कहत हउ? ये तो उ मनई है ना साहब, जौन बड़का बना है, क्योंकि यहाँ भाई सुन ले, नेवता है ना, पूरा परिवार सहित लग जात हैं खाए बरे, ओ दिन अपने घरे चूल्हे न जलाई देही। देखा, से फालतू बात ना करा, ठीक बा? तुसे बढ़िया से फर्स्ट क्लास काम करा, काम खतम कर जा, अपन दिवाली वाली मनावा, फिर ड्यूटी पे आवत जाए। कतौ बताओ तू, जौन बढ़िया गिफ्ट देने ए बहिनी, जानता हूँ, जहाँ हम काम करत रहे, वो हमार सर इतना निकरे, इतना दिल के उनकर अच्छा रहेन है कि हमें सबके ना दिवाली के दिन हमें बढ़िया अच्छा सा स्कूटी दे रहन है, 5 किलो मिठाई और 5-5 हजार रुपया दे रहन है। बहनी, एक काम करा, चलो वहीं अब हमसे काम कर जाए। हमार मती मारी रही, जौन हुआँ छोड़ छाड़ के हेंकरे लगे चली आए, बड़का ऑफर दे रहन। चुप रह जा, पहले सुन ले, बात सुन ले। अगर तू से है ना चला जाबा तो हमार काम कैसे होए? और सुना, तोहार से ना जौन है ना पेमेंट ना 20-20 रुपये बढ़ाई देब। सुना, सुना, हाथ आगे करा। कैसे आगे करी? बढ़ावा हाथ, बताओ तही। आगे करा। हथवा बढ़ाउबा। एक काम करे, खर्रैया लड्डू तोहका मुबारक हो, हमें ना चाहे। हाँ। हाँ। ए, दे रे, दे, तहूँ दे। नाहीं, हमार अम्मी मंगाए बा। ना दिगाड़ू, तू लड़किया है ना। और सुना, आज के बाद हमार तोहार रिश्ता, काम जौन भी रहन, सब खतम। देखा, तू हमें ना जानते ना, हम तोहन जानी। सुन ल, से फालतू मजाक जिन करा जाता है, ये बेहुदा हरकत है, एका पकड़ा जा, पकड़ा, पकड़ा। ए, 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 तोहार लड़किया बच्चा ना, तोहार भौजाई ना, तोसे मजाक कर, समझे? हम सब सुने रहे, चार चक्का मिले, जब चार चक्का नाहीं देता, खर्रैया लड्डू थिमात का ओकरे काम करी? हम सब आज के बाद तोहार काम छोड़ो, तो जाते दूसरे जगह काम अरे बतिया सुनबू, बात सुन ला। अगर तुसे है ना, का हुए थे, चला जा, जाओ, हमार काम कैसे होए? हाँ? साहेब, देखा, एक बात बताई। हाँ। चाहे जितना काम कराओ, चाहे जब कहबा हमसे, तब आई जाबे, लेकिन देखा, काम से ज्यादा, पैसा से ज्यादा ना दिल बड़ा होए के चाही। अरे, दिल का आप चार हाथ दिल कैले ही। हाँ, वैसे बटवा किए तहार चला, दिल चला। सुई से सी उठा बाटे। चला, इनके रखिए, काम ना कही जाए, चला। चला, अब जाता ही मिठाई ले जाके अपने मेहरारू, लड़किया, बच्चा, अड़ोसी अरे सुनबू, देखा, गिफ्ट जो थे, गिफ्ट है ना, गिफ्ट, गिफ्ट होता है, छोटा हो चाहे बड़ा हो, ठीक बा? नहीं, हमका से कि गिफ्ट ना अरे चाहे। रुपया के ले जा। तू अपन ले रहा। हट रे। ए साहेब, ध्यान आओ, हमार हिसाब कइ दिए, ओकरे बाद हम काम न करब। अरे रुको यार, तू तो रुकबा यार। हम काम न करब अब। कुल मिली भाग गए, हमार कैसे कमवा है? अगर हम काम न करब तो जेकर कमवा है वो हमका पैसो न दे। अरे भैया रुकत जा, अब जानता हम चाहे रांची जाए के पड़े, चाहे बिहार, चाहे झारखंड, चाहे जहाँ जाए के पड़े, जाब हम मनई लेके आउब और जो इनके साथ 400 देत रहन, हम 300 में लेके काम कराउब और काम कराउब। ये सब सोचते हमार काम ना हो, इनके साथ विदय। चला देखी तुसे कहाँ तक जात है।